ला, उठा ले, उठा ले। छोड़ा। ले जा भैया, ले जा। हाँ। गिरा जिन भाई। हाँ, ठीक बा। जल्दी जा। जा भैया, जा। ए भैया, ए, ए भैया, ए चोरवा, ए कोढ़िवा। का हुआ है? तोरे फुआ के हम लइके भागा रहे, जौन चोरवा बोलता है, हाँ? अब भैया यार, एक काम बे यार, खाली बाट्या? नाहीं, खाली नाहीं यही। का करे जात हा? जात ही हगई। अरे यार, ये कौनो काम है, कहते हैं खाली नाहीं बाटी? अरे काम बतावा यार। हमार यार बोझ ढोए के रहा है। बोझ ना ढोई पाउब हम। अरे भाई ढोए ले यार। ना ढोब यार, बताई दे ना। भैया ढोए दे यार, ढोए दे। ढोब एक शर्त पे। जल्दी बोला। 300 रुपया, ओकरे बाद भट्ठा पर वाली दारू एक बोतल चाहिए हम्मे। तोका 300 ना जानते, हम 500 रुपया देब और देसी दारू भट्ठा वाली नाहीं। हाँ। तोका देब हम अंग्रेजी दारू जानते हैं, एका ला रहे अपने खातिर। हाँ। थोड़ से पिए भाई, थोड़ से तू पी ले। बोला जिन अब। हाँ। अरे भैया, ए भैया यार, हम कहते पहले बोझवा ढोल तब पिए। अरे चुप रहा यार। अरे भैया नशा में हो जाबा, बोझवा लेके यार बार भगबा, मरबा गिरा देबा बोझवा। बिना पिए हम कौनो काम ना कर पाए, ठीक है? अरे भैया हम कहते आराम से पी लिया, हम तोका रोकत ना यही जानते हैं, लेकिन पहले चला बोझवा ढोल तब पिए। अरे यार चुप रहा, कहत ही। अरे भैया नशा में हो जाबा यार, मरबा पूरा मार बोझ गिराई पिराई के बाल झाड़ देबा। काम करवावे चाहता है कि नहीं? भैया हम चाहते कमवा करवावे, लेकिन कमवा के एक बात पिया यार। लेकिन अबे बोला जिन, ठीक है? अरे भाई एक बोतल नहीं तो ओका दुई बोतल दे देब। तू ऐसे बक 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 करे रहा। पिया यार पिया, मरबा नाश कर देबा। अरे आवत जाबू, खाली सोबे करबू। बोझ ढोए के परा बाटे। ए सरवा दुपहरिया मूड़े पे चढ़ियाई बाटे, लेकिन एकर से कुछ समझ में ना आवत बाटे। अब पूरा बोझ ढोए के परब खेते में। ए सुनत हो कि नाहीं? का बाबू, कस चिल्लात हा दुपहरियो में? ए, चिल्लात बाटी, बोझ ढोए के परब खेते में, ए, घरे में बैठ सोत बाटू। हाँ, तो जा ढोवा ना, के रोके बाटी तोहई? तू का करबू, हाँ? हम का करबे, हम सोबे? ए, खाली खाबू, सोबू, बोझो ढोए नहीं, कौनो काम कहा जिन करे इनका। हाँ, हम रोटी नहीं खाई, समझा हम चावल खाई थी। चावल खा दिन का बूढ़ा, चला। चलते का इनका हउहात है? हउहात नाही, प्यार से कहत बाटी, चला बोझ ढोवाई ले और कुछ नाही। और कुछ ना, एक बोझ तो ढोया है, गोलियाया, बस चिल्लाते यहाँ सुबेरवा से। अरे बोझवा उठा के घरा ना लेके आओ क्या, खेतवा में गोलियावे क्या है, जानू कि नहीं? हाँ, तो चल के गोलिया होता, हम से आई पिछुआ पिछुआ ना। चला, पतोहिए कहाँ गई? आउबो कि तोहका अलगे से बोलावे के पड़े? हम जानते ही महारानी सोते हो ही लकलकाई के। बाबू, दुपहरी में का परेशान करबा? अरे तो रतिये के जाए ढोल तू बोझो, तब दुपहरी ना परेशान करी थे हम। हाँ, का हुआ है? बोझ ढोए को महारानी चलबो कि नहीं आई? आ, तो घामे में थोड़ी ना जाबे बोझ ढोए बरे, देखा, हाँ। छाँव होई जाए, तब जाबे बोझ ढोए। छाँव कुछ ना होए, ई दुपहरी में पूरा बोझ ढोए के बस हम कुछ ना जाने। सोवे के रहे तो हमेशा टांग पसार के सोई रहबू। ठीक बा, ठीक बा, ढोई लेब बोझ, लेकिन एक ही शर्त है। हाँ, बताओ कौन शर्त है? तोहई डाला करे के पड़ो, पर हम सब लदवाई देब, डाला घरे लेके चले आए। पगलाए की बाटी क्या रे? ए, खेतवा में बोझवा को लिया, कोई दावा क्या है? भूसा मुड़े के ढोई जाए, डाला वाला ना कही जाए। हाँ, तो चार पाँच ठी मनई कइल ना मजदूर। मजदूर कइली, तू से केथे बाटू खेल खाए भरे? हाँ, तो हम सब घरे के काम संभाल लेबै। बहुत घरे के काम करत बाटू, तो हम जनते ही बाटी जितना करत बाटू। हाँ, तो अपने बूढ़ा के तू जा, उहीं ढोवा लिया। देखा, फालतू बकवास ना, चल खेत में बस चला। हे बुढ़ऊ, रहा दे तना, संझा के ढो जे, बड़ा जोर घाम होई गयो बाटे। तो रतिये 4 बजे ढोए ली हो तू, हाँ? का करे सोवत रहू? तो तू जगाउबे ना की, तो का करी? अब फालतू बात ना, चल। ए लड़की, हियो। वहीं की बात कूदा तहिन। ए, चल खेत में चल। देखा बाबू, हम आई। बाबू दूसरी मीटिंग से ढोवाई। ना, ना, पतोहू, अब बैठ हो जाए बोझ, हम कुछ ना जाने, चला आवा। हाँ, तो जा ना, ढोई लब्बई। ए, तू से काउ करबू, हाँ, काउ करबू? अरे, हम सब घरे बाटी, बनाओ, खियाओ, माजब, धोब, कपड़ा ओढ़ना, गोरू बछरू करत, कुल टाइम निकल जाए। कुछ ना आई, जब ले बोझ ढोवाए न जाए, तब ले न खाना खाए के, न पानी पिए के, न नहाए के, न धोए के, चो मार के सब चल जे खेते में बस आवा। मन बना लिया जलवा। हाँ, आओ हमरे पीछे पीछे। चला तोरा पीछे पीछे। आवा जी, हाली हाली। बाबू। हाँ। देखा त है, इतना तेज घाम बाटे कि खेते में घाम लागे त हम मर निपुर जाब। देखा बाबू, अगर जिंदगी बची रहे ना, तो बहुत बोझ ढोवाए। हम खेते में जाब, अब ना हुई जर के राख हो जाब, राख। अब पता हो, तू बिल्कुल टेंशन जिन ला, हम चलत बाटी खेते में टेंट लगवाई देबे, तब ढोवा जाए बोझ। तू एक काम करा ना, हाँ। तू तीनों जने जा, आराम से बोझ ढोवा। अगर पानी मीठा खाना के जरूरत होए ना, बताया, हम टाइम टाइम से भेजवा देब, लेकिन हम ना जाब बाबा। काहे बेरे ना जाबू बाबा? काहे कि हमरे घाम लग जात, हम सुखाए के राठा हो जाब, राठा। खाए पिए भैंस भैन बेटियो। हम ना जाब। ए, ए। बाबू का दुपहरिया में परेशान होता है, राहे जब ठंडा मौसम होए, बारिश वारिश होए, तब ढो जाए बोझ। करे पगलाए की बट्टी, का रे पानी बरसे, बोझो भीज जाए, गेहूं कुल खराब हो जाए। अरे तबे ने ठंडा लागी। अरे कैसे हम तो ना रहा। ओ, अरे कुली भाग लेत हैं। तो का जवान है बुढ़ाई दाई हमारे जांगर धरा बाटे, पतोह भाग ले, बिटिया भाग ले, इतना जोर घाम उनके से लागत का, हमरा नाई लागत है। एक काम लड़कियन जाए थे, चला हम दुइ जने बोझो ढोए लेवे जाए। खाए बदे ना लड़के लाग रहते हैं, खाए बदे पतोह बनाए, पहिले आगे अपने खाए ले, बाद में 12 बजे बूढ़ा बुढ़ऊ के मिलत है। ए, तुहिन तो सबसे ज्यादा खाथू। हो, देखा बे, खाबे ढेर के, हम ना जाब खेते में, जाओ, हम ना जाब अकेले। अरे राम हो राम, कुल मिली सरवन भागिन लेतन, इतना दुपहरी में केहू जाता नहीं आइन। होए ले, हमहू मरे थोड़ी जाबे, हमहू जात बाटी घरे। अरे रुका, रुका, तोरे से के बहुत घाम लागत ना, रुका, अब्बे हम बतावत बाटी। का भा? अरे रुक जिया तू। कहाँ फोन लगावत हा? अरे दुकान वाले के लिए फोन लगावत बाटी, एक दर्जन एसी मंगवाई देत बाटी, वही पूरा खेते में चारों ओर टांग देबे, जौन तोरे से गर्मी लागत ना सब शांत हो जाए। शांत हो जाए? इतना जवन आए तोहरे एसी लगवाए के शौक रहा ना, दहिजर नाती ने घरे में लगवाए होता। का करी घर में लगवा दे, खेते में गर्म, खेते में लगवाऊ। खेते में लगवाऊ, खेते में लगवाऊ, तो असर करे। अरे तो घर में सोई जाता हूँ कैसे, घर में नहीं गरमत बा। अरे तो एकदम पगला बुढ़ाई दाई ना सुधर बा। अरे ये सब सामने मार देती रे बुढ़िया पगलेट। फोनवा लागत सार। अरे भाई, पी भया कि नाहीं तू? अरे पियत ही। भाई जल्दी से पी ल चला यार। कहाँ चली? बोझवा ढोवे भैया। अरे यार, हाय हाय का कीने है तोहार बोझवा ढोवाए बस न। अरे भैया, दारू पी लिया तो का पैसा जौन है 300 के बदले 500 काते देब, लेकिन तबो ना चलता है। अबे न चल पाओ भाई, शाम के चलब हम। अरे भैया, तू शाम के चलबा, अब भाई आनी पानी है, हमार बोझ जौन है भीज जाए कुल। काम करे चला। चला उठा यार, आवा। चला। चला। चल लेबा कि नाहीं, पकड़े के पड़े। हाँ, चला। चला। अरे भैया, तू यार जब गिर पड़ता का बोझ ढोबा? कौनी ओर चले के बा? अब हम ले चलता है। हाँ, चला। भाई, हमका लागत तुम्हारे बोझ ढोबा ना, फालतू में दारू पी लिया हमार और पैसे बेकार ही होए। अरे बोला जिन, पिए जौन बची बे। अरे भैया, बस करा यार, पहले ढोल तब पिया अब। बोझवा कहाँ बा? तोरे समनवे बा भाई, एकदम पागल हो चुका है का दारू के नशा में? ई बोझा है? नहीं, भैंस गोरू खड़ा बा। अरे राव, हल्के में लेता, हम्मे अब्बे देखा उठाए उठाए कैसे फेंकत है ये, तो उठावा बस। भैया फेंके के ना, बाल टूट जाए, ठीक बा? हाँ। आराम से रखे क्या है वहीं। कहाँ रखे के बा? एक लगे गोलिया कहीं आड़े। ए मई? हाँ। चल ठीक बा। हाँ, ओकरे बाद हम अपन व्यवस्था कर लेब। हाँ। चला। उठावा। अरे सरवा। देखा भैया, आराम से जा। देखा भाई, गिरा जिन। हाँ, छोड़ दा। जा, आराम से जा। हाँ, छोड़ा। बस सरवा। छोड़ा। जा भैया। हाँ, छोड़ा। बस सरवा, देखत ही सार पी लेब ज्यादा। अरे सारे। आवा भैया, आवा। आवा, आवा, जल्दी आवा। सरवा दारू पी ले, 500 रुपये ले, मार तो बोझ फोझ गिरा के एकदम तोड़ डावत बा। चला। उठा रहा जल्दी जल्दी। ला, ला, ला। ला भाई। एक ब्लाउज लेके आखियाँ रखे है। रखा भाई, तोरे मेहरारू का है। ई? हाँ, चला। तो हमरे मेहरारू का हमें लावा। भैया, लेट जिन करा, ला भाई है। हाँ। जल्दी उठावा। हाँ, उठावा। एकदम दम लगाए उठावा। हाँ। अरे भैया। उठावा। ए, ला, ला। अब की गिरा जिन भाई। हाँ, ठीक बा। पकड़े रहा भैया यार। हाँ। यार देखा, यहाँ रही हो रही। कौनी ओर? हमारी ओर। हाँ। ले जा जल्दी यार। सही बा? हाँ। हाँ। सरवा मारे एकदम लोभ कइ दे। जल्दी आवा भाई, दौड़ के आवा जल्दी से। आवा यार। कहा रहे जिन पिया, जिन पिया, ससुर कहन कि पी ले तो बहुत बढ़िया काम करब। कहाँ बाटा यार? यार, ये बाटी है। हाँ? ला यार। चला। ला, उठा ले, उठा ले। छोड़ा। ले जा भैया, ले जा। हाँ। गिरा जिन भाई। हाँ, ठीक बा। जल्दी जा। जा भैया, जा। अरे ससुरवा, सार कहा जौन है पिए के बाद और बढ़िया काम करब। साला कुल बाल हमार टोट डावत बा। उठा। हाँ भैया। उठा ना, गड़िया पे चार लात मार के मैं भगाओ जानते हैं। कुल ढोए उठा ना। पैसो ना देब, उठ, उठ। अबे बाकी बे ढोए के? हाँ, हाँ, उठ। कहाँ बा? ससुर, यही बा। चल, एका पकड़। हाँ। पकड़, पकड़, पकड़। हाँ। ले। उठा। ले, ले। ले। धइ के आओ। हाँ। धइ के आओ। जल्दी धइ के आओ। जल्दी आओ धइ के। आवा भाई। जल्दी आवा। हाँ, कहाँ बाटा? यार, ये है यार, कलाकारी जिन करा यार। दरुइये बा? दरुइया भैया बा, मिले तो कब भाई और? हाँ, चला ठीक बा। पहले उठवावा। उठावा। हाँ। ले जा, धइ के आवा। धइ के आवा ना, तोरे गाड़ी मारब लात। जल्दी धइ के आओ। का भैया? यार, या बाटी। कौनी ओर? ए ससुरवा। हाँ। या बाटी। हाँ, बताओ। आओ, चल, वहाँ ढो। चलो। पतोहू, ए पतोहू, टांग पसार सोई बाटू, कब से चिल्लात बाटी, सुनात नाहीं बिया? हाँ, बतावा, अब का घटिया? अरे, अब साँझ होई गए, चला बोझ ढोई गए, चला। बाबू, तू मनबा ना, घसीट के लियाई चलबा जरूर खेते में। अरे पतोहू, तू ही त कहत रहू बाबू, ए दुपहरिया बाटे, अब बोझ न ढोई पेबे, अब संझा होई बा, अब चला ढोइबो, चल। बाबू, अब रात होई जाए, अब जाए दे, काम करा ना, काल सुबेरे चलब। काल सुबेरे फिर कहबू, बाबू दुपहरिया होई बा, अब न ढोब, अब भाई चला तुरंत चला। चला, ठीक बा। चला। आवत जा, आवत जा, संझा होई गया, बोझ ढोई बाटे। ए बूढ़ा और बिट्टी, सुनात नाहीं बाटे? ए, संझा होई बा, बोझ ढोई बा, दुपहरिया खतम होई गई। चुप रहते, का जानी केतना चिल्लात है भैंसवन की नाई। अरे, काम हमरे मूड़े बा, तोहे कुछ पता बा? कहत ही बाबू। हाँ। हमरे नींद लागा है कि नींद सोई लेई का? अरे, तोहरे दुपहरिया में घाम लागत है, संझा के नींद लागत है, आखिर करी त करी हम का हुआ? कुछ ना हुए, मनई मजदूर कइल बस। कुछ न करबे, चला हम खेते में, चाहो सोवा, चाहो बोझ ढोवा, लेकिन तोहे खेते में चले के है। अच्छा, हुआँ ना दिग्याड़ू सोवे जाब कि जोना बोझ ढोवउबा, थ्रेसर में लगवउबा बढ़िया आराम से बोझई बोझ ले, थ्रेसर जा धका धक मार। अरे, थ्रेसर में मनई, मनई जानू कि नहीं? हाँ। हाँ। संझा होई गए? हाँ, और ई राम रतौंधी पकड़े का रे तोहरे? सोवत रहे बहुत ज्यादा, बुढ़ऊ काऊ करी, परेशान है। चला, अब्बे बोझो ढोबू न, तहार निदिया अपने आप भागे। ए बिट्टी, ए सुनत नाई, ई चुटकलिया हमेशा सोवत रहते। ए, कहाँ, कहाँ मनकुआ? बाबू, का हुआ है? ए, चला खेते में बोझ ढोए के है। अरे भाई, इतना तेज घाम चढ़ा बाटे कपारे, तखनी कहाँ जाते खेते भटे? ए, तोरा आँख फुटी का रे, आँख फुटी का? बोझ तू ना, तहार बापो ढोही आज, चला। हाँ, तो हमार बाप जात बने ढोई। फालतू बकवास करबू, चला खेते में चल। चल। चलो बुढ़ऊ नदीगाड़ू लियाई चलता है खेते में, जो नहीं मड़वावे बरे ना, देखे मड़वाए के बाद में ना 2-4 कुंटल गेहुआ बेचिन लेबई हम। बूढ़ा? का? अरे अपने खेतों कुल बोझवा का अब हम ना समझ पाते, गायब हो गया, उड़ी का कुली? अरे बुढ़ऊ, हम से नींद में है, तू तो जागत है, जब दूसरे खेते में अउबा त कहाँ से बोझ पउबा? पगलाए की बाटू का? खेत हम चीन्हब तू, हैं? साल भर में जब एको बार खेते के मुँह देखा, तब जनबू खेत कवन है। हम ना समझ पावत बाटी, कजनी कौन चोर सार हमार पूरा 150 बोझ रहा, चोराए के सरवन लइके चला गए। कुल बोझ चोरी हो गया। का? बढ़िया ही भवा, बोझवा केहू चोराए के उठाए लइ गवा। अब हमका सबके कम से कम ढोवे के त ना परे, नाहीं तो दिन रात चापे रहत रहे, लगाए रहा ठेल कि चला बोझ ढोवा, बोझ ढोवा। अब बाटे खुश ने। बढ़िया जौन बोझ चोरी हो गया। और का? अब खाबू तब पता चले, जवन चार चार रोटू दबाई दबाई खाए लेत रहू। 16 रोटी बोरा भात तुहिन चापत रहा धई धई, हम सब उतना नाई खाई। हम तो काम करत रहे तब खात रहे, तो सोवत रहू, खात रहू और तोरे पास कोनो काम ही नहीं रहा। हाँ, जितना काम रहन तोहार एक बाप करत रहे ना। हे भगवान, बढ़िया बा, तुम्हार प्रार्थना सुन लिया, तो 1 किलो लड्डू चढ़ाओ अगले मंगलवार के। ए भगवान, हम तो इन्हां से ज्यादा चोरे सारे से परेशान हो गई। उन्हां सारे न काटे, न बान्हे, न चिकने पाएन, बोझ हमार चोरा के ले चला गन। और का, और जा तो सोवत जा, और सोवत जा। लवारिस परा रहा, बोझ चोरी हो गया। मेहनत करे हम सब, मजा मारे केहू और। के मेहनत करस के? मतलब हम। एक दिन हंसिया लेके आ रही हूँ खेते में। नहीं तो। अरे सरवा का बताई। ओए कि तार से चला घरे अब। चला घरे? अच्छा ही तो भाई यार बाबू, बोझ हेराइ गया, पता न कौन चुराए ले गया, अब हमसे चलते घरे आराम से सोबे तानी। सोचे रहे अब की गेहूं दाए के बेचत तो है भी ते एक लहंगा खरीद ला, लहंगा तोहार जान ले चोरी होइ गया। ला, ला। लहंगा का ओकर खरीदता? सोने क हार लेबै। सोने क हार लेबू? एक बोझ सरवा खेते में बचे नहीं, सोने क हार लेही। जानता है बाबू, हम सब अपने घरे में अपने पापा कही थी पिताजी, पिताजी कहत कि है यार बाबू, जैसे तू आधो कर मनसेधू हो। अरे, जब इनकरे पढ़े लिखे जाही एको दिन तब ना, दिन भर घूमत रही। हे बुढ़ऊ, हे तुहिन त काम करावत है, पढ़ाई भेजत है। देखा। बिट्टी कह के चला बिट्टी गेहूं काटे, चला बिट्टी बोझ बान्हे। सुबह लट मचाया, चला बोझो ढोआ, चला बोझो ढोआ। एक मिनट चुप रहा, चुप रहा। ए बाबू, कहूँ ऐसा त नाई बाटे, जेका कहे हंसिया लगवाए बरे सार उहे ढोवाई लइगे होई। अरे हंसिया लेके हम अकेल काटे रहे पूरा गेहूं। अरे बोझवा, बोझवा। बोझवा सरवा कजनी कौन चोराए ले, हम कुछ समझी न बहुत बाटी। लागत हमरे चक्कर आ जी, हार्ट अटैक आ जी, हम मर जिया भाई। चला घरे, अब हार्ट अटैक जी नहीं आवे तोहरे। अरे हमार पूरा 150 बोझ गायब हो गया, तो तू कहत बाटू चला घरे? समझत ही, समझत ही बाबू, एक तुहिन के अकेल दुख नाई ना, हमहू सबके बहुत दुख है, काहे कि आपन खेती चली गई। अपन खेती चली गई, उनका टांग पसार सोत रहू, कहे चला दुपहरी में ढोए ले, कहत बाबू अबे बहुत तेज घाम लागत। लागत हम मर जाब। चला संझा के ढोइ जाए, आवा संझा के, अब पाऊ खेते में को बोझ। अरे कई जान तोहार कौनो रिश्तेदार होय, लइ गए होय मड़ा उड़ा गेहूं, तोरे घरे पहुंचाई दे। अरे जना हमार फुफुआर मौसियान हमरे गाँव में बाटे, ओसे चोरा चोरा ले जइहैं। अब का करबा बाबू, रोए बिलखे कौनो फायदा बा ना। एक काम करे, चला घरे, गरम गरम चाय पकौड़ी खा, दिमाग सही होइ जाए। कुछ ना, अब हम जात बाटी थाना में पुलिस केस करवाई, हमार पूरा पूरा 150 बोझ रहा, ऐसे कैसे चोरी हो सकत है, ऐसे कैसे? हाँ, सही कहत हा। बाबू, हाथे से चोरी होइ गया होए, मूड़े से उठाए ले गया होए। निशान हो पगलेटे, जब बोलबू ना, जहरे बोलबू तू। बाबू, चाट के मर जातन का? चाट के मर जाए। चला घरे। चला बाबू घरे, देखा ढेर के जिन अब पगला समझा, ज्यादा पगलाबा ना, तोहे पागलखाना में भर्ती करे के जरूरत पड़ी जाए। हम ना समझ पाती हमार साल भर के खर्ची कैसे चले आ, अब गल्ली गल्ली हमें भीख मांगे के पड़े। हाँ बाबू, भीख मांगा, अलग अलग घरे खूब अच्छा अच्छा पकवान मिले। वही जवान बासी तेवासी बचा रहे ना, वही दे दे, ठूसू तू। चला। पूरा हमारा। हमार बहुत चोरी होइ गई, कैसे कुछ समझे नहीं आवत बाटे। और सोवत जा, और दुपहरिया सोवत जा, हमार पूरा बोझ चोरी होइ गया। तू इनसे कुल करे बाटू, अगर तुसे सोई नहीं होतू, हमार बोझ सरवा चोरी नहीं होते। जा सोवत जा, का खड़ी बाटू, हाँ? जा सो जा, जा। जा सो जा, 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 जा सो जा, अंदर जा, भाग, भाग। मलेच्छ लेके, कहे चल बोझ ढोले, बाबू अबे दुपहरिया भैया, अबे ना बोझ ढो। अरे काका, का बके जो ना बमका है। अरे यार, का बताई सरवा के, हमरे गाँव में इतना बड़का बड़का चोर होइ गए, रात छोड़ा, दिने में सारी चोरी के लेतन, बहुत बड़का अंधेर होइ भैया, अंधेर। हमार बोझ दिने में पूरा चोरी होइ गया यार। का बात करता है? अरे यार, हम बहुत सही कहत बाटी। काका यार, पिछले साल सारे हमरो 200 बोझ सारे खेतवा से गायब कर दिए रहेन। हमार पूरा 150 रहा अपने गाँव सारे, इतना चोर होइ गए और इनका से माता देखत जा, दुपहरी दुपहरी सोवत है, कहत बाटी, "चला बोझ ढोले, बाबू दुपहरी हम मर जाबे।" अब खात जगह, खात जा, खाबू। तो ओका से जानते हैं काका, तुरंते काट के ओका बांध के तुरंते दवाई के घरे में भूसा दाना धई दे के रहा। आजकल के जमाना गड़बड़ बा, चोर सारे टहरत हैं ऐसे। जब ये घरे हमार चले तब ना, ये तीन जनी बाटिन हमेशा सोवत हिन, खात हिन बस, और कौनो काम नहीं करते। ए, का हमसे रोके रहे, का तो मनई के दवाई ले होता, उहे मेहरारून का आशा लखत, जब मेहरारू चले तब कटावा बनावा दवाई। मनई के पैसो तार बाप देही। पिछली साल जब से हमार बोझ जोना चोरी भा ना, हाँ। तब से अपना लगातार तुरंते कटवाउब, तुरंते बनवाउब, तुरंते दवाउब, दाना भूसा घर में तुरंते रखवा देत है। बाबू का ऐसे कहता जैसे ला जलेबी छानता है। हम ऐसे शांत ना बैठब, जे सारे हमार बोझ चोरा के लेके बाटे ना, अब जात बाटी पुलिस में केस करबे, सीआईडी, सीबीआई, जितना पुलिस होई, सबको बोलाए के अब तुरंते पकड़ाऊ, अब जात बाटी हम। अरे काका राजू, अन्ना से परेशान होबा जाबा, थाना पुलिस करबा, उन्ने पुलिस वाले घूस लेइहैं, तब वो अच्छे चेक न करिहैं, चोर पकड़ा ना जाए, तोहार पैसे फालतू बर्बाद हो। चाहो जितना घूस ले, चाहो हमार पूरा घर जायदाद कुल बिचाई जाए, लेकिन हम चोर सारे के पकड़वाए के रहबे, अब तुरंत जात बाटी हम। अरे काका राजू, फालतू परेशान है, थाना वाना में जिन जानते हैं, जा चुपचाप जो ना खा पिए, जो ना गेहूं से छोड़ा राजू, जे लइ गए सारे चोर ना, उनके कहूँ बरकत ना होए। हे, एक बात कही, हाँ। हमका लागत ये चोराए के लइ गयो, बका जौन हरकत बक थाना पुलिस जिन करा। का रे सारे, तई बार बार मना करते, कतौ तहीं तना चोराए बैठे रे हमार बोझ। काका राजू, हमारे तोरे दुख मुसीबत में जवन आए थोड़ा शामिल होई, तू उल्टा इल्जाम हमरे पर लगावत है। जाते तोरे यहाँ आज बतौबे नहीं करब। नाही बेटवा, नाही। हाँ। तू जानता है, जेकरे ये चोरी हो जात ना, मना इधर उधर मटकत रहते, शंका जाए है। बतिया तोहार सही है, शंका जाता है, लेकिन जानते हैं, ऐसा ना शंका के चाही साला, हमरे पर इल्जाम लगावत हा तू। त बेटवा करी त हम करी का, वहाँ बतावा। देखा, थाना पुलिस में जाबे, थाना पुलिस पैसे खियउबे, ओकरे बाद कहिए, "हियाँ पैसा दा, हुआँ पैसा दा, हियाँ पैसा लागत बा," तो आज जितना पैसे होए ना, सब चूस लेइहैं, ओकरे बाद चोरो न पकड़ा जाए, मतलब तोहार गेहुओ जाए, तोहार पैसो जाए और चोरो न पकड़ाए। चोर पकड़े की कौनो जुगाड़ नहीं बाटे? कौनो जुगाड़ नहीं जानते हैं। अब एक्के जुगाड़ बा, फिर से गेहूं बोवा अगले साल, ओकरे बाद ना अबकी बार जब गेहूं काटे ओकर बान्हे ना, हुआँ कैमरा लगवा दिया, चाहे ऐसे लखत रहा, जब साला चोर आए ओकर बोझ उठावे तब पकड़ लिहे। त मतलब अबकी साल हमसे गेहूं भी मर जाबे यहाँ? अरे भाई, अबकी बार चावल खा, चावल। चावल? हाँ। वो कोटा के मिलते सरवा। हमरे ऊपर दुनिया ने इल्जाम लगाया है ना, जाता ही आज के बाद तोरे यहाँ कोई मनई मरे, कौनो दुख मुसीबत पड़े, तोरे यहाँ ना आओ। नहीं बेटो, हे, हे, हाँ, हाँ। हे, जवन बदलापुर में सोखा है न, बहुत बड़का बड़का उनका नंबर है, तो रिस्क दा तो। कौन सोखा? अरे, जवन एक्के बार में भूत कर देते हैं, जे चोर फोर रहते हैं ना, गाड़ी से खून हगत हैं। हाँ, हाँ, ई सही कहा। बिचरौबा का बिचरौबा? हाँ, बिचरवाऊ। नहीं, हम सोखा का नंबर ना जानित। ना जानता? हमका ना पता बा। ए, तोरे पास बा नंबर बा? हमरे पास ना है ने, गाँव में जाके पता करबा ना, केहू के लगे जरूर ओकर नंबर होए। सोखा पोखा के चक्कर में पड़ जान, सोखा होते हैं ना, सारे झूठ बतावत हैं। नहीं। पड़ोसी से झगड़ा लगवा देते हैं। बुढ़ऊ, तू हमार बात माना, जाए के जवन है ना सोखा के लगे, और जवन है पूछा कि के चोराए से। दारू मरका चाहो जौन मांगी, हाँ। हम कुल देबे, लेकिन हम चोरे के पता लाग काका, फालतू पैसे बर्बाद करबा जानते हैं। जौन सोखा होते हैं ना, कहीं जौन तोहर पड़ोसी हैं, जो जेकर घर दक्षिण ओरी बा, उत्तर के मोहार बा, उन्हें चोराए बाटेन। तू फालतू अपने पड़ोसी से दुश्मनी लेबा, और जौन आज चोर के और रहे। नहीं, नहीं, ऐसे थोड़ी। अरे, जब खुनवा हगिही ना, त खुदे पता चले। जाके देखबू का तू? जाके ओका सूंघबू का, चेक करबू? अरे, ना देखब, ना सूंघब, लेकिन पूरा गाँव में तो हल्ला होए, तब तो पता चले कि ये चोर है। तोरे से भाई जौन समझ में आवे, तौन करा, हम जाते, ठीक बा? बेटवा है। जा, जा, जा। उ सरवा के हाथ बाटे, पुलिस के लगे जाब, तबहु घाटा बा, सोखा के लगे जाब, तबहु घाटा बा। अब जान दो तू, अगली साल बोइ जाए गेहूं, तब काट के तब दाई जाए तुरतई। मतलब तू ओकरे कहे से रह जाबा, ना करबा कुछु? हाँ, ना जब कहा बा, हमें लेके पैसे कौड़ी कुछ। जवन मन तवन करा। चला, चला।